हे भगवान, हमार किस्मत ठीक है। टूट गई है। का जनी कहाँ के दुइ ठी धरी धराई मिली यहाँ, ऐसे मारे यहाँ नरक कई देहे यहाँ। का जनी का दुनिया के देखत ही मेहरारू वहाँ ऐसे कई धई के सब बहाई देनी है। का कहत ही, आ ये यहाँ नेपे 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 दुनो करत रहिहैं, करत मोबाइल चलावे लगिहैं, कतौ एका करे लगिहैं, कतौ ओका। जब भाई कौनो चीज कहि देब करे के है भैया, तो कहिहैं, "अम्मा चला तू अगवा अगवा करा, पिछोला हम करत है।" अम्मा कहाँ कहाँ लगी रहिहैं पीछे पीछे इनके। दुनो जने के उहे नेपे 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 चिउटी के चाल चले सीखे यहाँ। कौनो चीज कहत, कौनो चीज समझिन नाई, और दुनिया मेहरारू देखत हा, दुनिया चढ़ के बैठी जाती हैं। इनका सब जने की कहत कहिहैं, "ऐस नाई ओसे आटे, जाते ही देखे का करती हैं, का नहीं करती हैं दोनों जनी।" अब भाई, एक जनी उठी यहाँ, एक जनी कानी उठी यहाँ, कब ओलरिन सोवत यहाँ। दोनों जनी की है यह कहानी, जाते ही देखे का करती हैं। का होत है? बहारत रहे अम्मा, का हो गई? आ कहाँ ताई पहुँच गऊ? कहाँ पहुँच गए? आए दिल्ली उल्ली पहुँच गऊ का? तोका कैसे पता अम्मा हम दिल्ली आए पहुँच गए? ऐसे तो करे यहाँ। देखत ही हम का सोचत यह। कुछ ना, का सोचत है, सोचत है दिल्ली चली जाई। अच्छा, दिल्ली चली जा, का खरीदबू? आ, का खरीदब? जनबे करथू मेहरारू का खरीदत ही। का खरीदत ही? साड़ी? और का खरीदी? अच्छा, साड़ी खरीदे जात या? पहले जौन करत जा, ओका करा। 3 घंटा से दुआर बहारत जे है। 3 घंटा से कहाँ बहारत हाँ, है? कब बैठी है, ई ये करती है, ऊ करती है, ऐसे, ऐसे तू का करती, काम करबू? तो बहारत दुनिया मेहरारू देखत ही सब खेत बारी कुल बहार बटोर के खेत बारी करत या। तू सब दिन जहाँ एक जनी बैठत या, एस करती है, एक जनी बैठत या, ओस करती है। दुनिया मेहरारू करे थी तो हमहू सब का खेतवा में केहू करे जात का? का जानी कहाँ का धरी धराई रहू, तू कि दोनों जनी मिली यहाँ की चिउटिया चाल चलत ये है। जा अच्छा, हम बहार ले जात। अब की, अब दिल्ली पहुँची रही, अब की बम्बई पहुँच जाओ, सोचत विचारत। जानू? सोचा। तो जौन ये है ना, कानी कहाँ से कौनो भी काम करत रही, तो कहिहैं सोचे लागत ही, निपही यहाँ का वहाँ, का जनी कहाँ से इनका निपही देखात ही। देखत है, कुल बहार डाल जल्दी जल्दी। ले, जा घास काट लावा। का भा अम्मा? गाय सबेरे से ओइसे परी है। जा घास काट ला, तोहका सपना जनात है, गाय गोरू घास कोई राय कि नहीं आए। अम्मा, हमके घास उस देखात नहीं, कहाँ दुनिया जाई? मेहरारू देखा का कहत ही ना, बोझ के बोझ काट के लेके चली आवत ही हैं। अरे अम्मा, तू मेहरारू, तू क्या काट ला? हाँ, हमहीं से जबान लड़ाऊ, हमहीं रोज रोज काट काट लइया लइया देब खवाऊ। अब बैठ के मोबाइल चलावे बैठी है, मोबाइल चलाओ कोनो टाइम नहीं आटई। अब तो का करी अम्मा? चुप मार के मोबाइल धरो, उठाओ दरेती, अब भौंको जा लेके काटा घास। एक जनी यहाँ नेपे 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 बैठे बैठे सोए सोए जाती हैं, दिल्ली बम्बई बनारस पहुँच जाती हैं, आ इनका देखत बैठ के मोबाइल चलावत हैं। जा घास काट के लेके आवा। सबेरे से गाय वैसे परी है, एको जना कहाँ कटबे घसिया? खेत तोहका ना देखाता है का? दुनिया खेत में घास ही नहीं है। जा देखा जहाँ मेहरारू काटत तनी आराम से बोला कर, तो आज सुबेरे सुबेरे जैसे उ चिल्ला दिया। चिल्लाई दी तब तू ना सुनत या। आगे आगे हम चली, पीछे पीछे जाबो। भिनसार तू इहे करा तू, ऐसे दांत चिबी चिबी, मतलब चबाए चबाए एकदम बोले तू गुस्सा कानी का है। गुस्सा, गुस्सा। वैसे तो सब सहूरे ही है। तू चला ठीक है, हाँ, फिर जाते हैं। जा काट के लेके आवा घास, जा गाय खाए। तुम का काटी, हमका एमा घास ओस देखाते नहीं है। बूढ़ा कहीं घास के कहाँ घस गए या कतहूँ आगे पीछे में कुछ ना दे, एके कटबे कैसे करी? ए अम्मा, हमका घास ओस देखात उखात नहीं है। पहुँच गऊ अम्मा लागू। हम घास ओस देखात नहीं, का काटी हम? मैं कुछ समझी नहीं है, तो घास ही नहीं है एको। ई का वहन, ई का वहन देखात है? सबेरे तू दुइ जनी आज हमका मार मूड खराब करे हा, किसी आए हा, जानू? ई घास न वहीन देखात नहीं है। ये काटी? और कौन कटबू? कैसे काटे जाए? अब भाई तोहका हम बताउब तो कटबू, मनई देखे देखे करत हैं। जानू? चला ठीक है, फिर जा काटत हाँ, काट के लेके आवा, जगाई घास, तो जानू? कौनो चीज पूछो तो और खिसियाई जा। हाँ, काट के लेके आवा। तो बुढ़िया और यहाँ कान जा। और ये अम्मा अंगुरिया कट गया है, अम्मा, हमार अंगुरी कट गया है। पहुँच गऊ, छुई मुई होइ गऊ, कटई चाही जौन हो, घास काट के लेके आवा गाय के। अरे भगवान रे, बता इतना खून बहाता, ओकर बहाई जा खून, नहीं है। ज्यादा होइ गया है, तोरे खून निकल गया। गई एको बुक पता नहीं काटिन कि ना काटिन, हाथ इनकर कट गया बा। चला ठीक है, काट के लावत है। बतावल ना, हाथों गोड़ कटे कुछ नहीं है, बहुत हरामी बुढ़िया है।